ऐसे ही खा रहा है, नहीं जान चबरा मारब ना। अरे, एक देखो, मुँह से इसके बाद मार, मार, तब सारी देखता है। चली देखी, दुइ पैसा कमाई, दुकान खोली। एक गाड़ी अबहिन हमरे इंदल भैया खड़ी बाटे। चली देखी, पहले फोनो ओकरे लगे मिला ली अपने मिस्त्रिया के लगे, ना गड़बड़ा आई जे। सरवा नवे नवे एक ठे मिस्त्री आवत है, मूड खराब के है। रुका, फोनवा मिला ली। आपका उपलब्ध बैलेंस पर्याप्त नहीं है। हाँ? कृपया तुरंत रिचार्ज करें। हाँ? Your available balance is not sufficient to अरे हो देखा, रिचार्जो मा खतम होइ गया। अरे सारे, एक एक कस्टमर हाँ ससुरे, कब रिचार्ज खतम कर दिए, कौनो पता नाहीं है। अब हम कहाँ रिचार्ज करावे जाई हियाँ? हमरे हियाँ दुकानो नाहीं है। अब हमें जाके पड़े सुल्तानपुर, तबे रिचार्जो होए। सारे हम पाई जाई ना तो ऊ मार मारी, ऊ मार मारी कि पता ना का कह दी। चली जाती ओकरे घर, वैसे जाई देखी रिचार्ज खतम हो गया, मूड खराब। या, हियाँ पहुना है, ए सरऊ, ऐसन दुकान खोली है। ए! का हो? जय राम, जय राम। जय राम, जय राम। और कै बजे तहन? 10 बजे तहन। ई बतावा, दुकनिया कब खोलबा तू? और एक सौ हमार रिचार्ज खतम हो गया, हमरे गुस्सा लागत है, आओ। जा, जाए दिया यार, खतम है, खतम रह दिया यार, रिचार्ज फोनवा करे होता तो कब्बे उठा ले। अरे तोहार तो फोनवा लगता है, लेकिन हमरे में रिचार्ज यार सारे कब खतम कर दिए, कोनो पता तो है ना। करा ले होता इतना कमाता। चला यार, दुकान खोला, एक ठी गाड़ी खड़ी है। अबे, तुम्हें बताए रहन संझा के एक ठी दुकान, ओ, गाड़ी खड़ी है, चले सुबेरे दुकान खोल दिया, ओकर निपटा लीन जाए। अब अगर एक आध दो ठी आ जाए तो गड़बड़ाई जाए सारा काम। अरे यार, कहाँ बे सोवे दिया यार। अरे यार, तुम्हें सो का करत, रतिया में का करत तू, जौन सोवत? रतिया में यार, लालटेन लेके महुआ बीने जात। महुआ बीने जात है? अरे, महुआ ना बीना, तो आगे कुछ काम करे का है, कुछ प्रयास तो करते हाँ, तो प्रयास, बस ऐसे पहुड़े पहुड़े प्रयास कर, बस सपना देखत होबा, प्रयास करता है ये। मैं लगा सपने देखत रहीन का यार? जा, जा, उठा, उठा, रिंच लेके आवा और चला, ओका पेटी सेटी लेके आवा, चला यार, ओके गाड़ी बने, ओका जल्दी आ। हाँ, जा, जल्दी लेके आवा, जा। चलो मिस्त्री। चली? हाँ, चला। झोरवा का क्या हो? चलो यार, ताप लेन का करी यार। ई तो लागत है जैसे कुछ बेचे उचे, एमन कुछ भरे तो ना ना। अरे यार, इंच बोल्ट रखे का बेचे महुआ वहुआ? हाँ, कुछ गायब तो ना के है? अरे यार, चल भागवा यार। अरे चला, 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 बहुत जल्दी आना, चला, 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 जल्दी चलो। चला हो, चला हो। बहुत जल्दी आना है। अरे यार, जल्दी देखा ना, अखियाँ में खोंच दा, अखियो फोड़ डारा यार, चला आवा। यार, टूट गया। आवा। मजे आए यार। चक्का खोले मौका यार, कितना जल्दी आ, अब ले तुम्हें दुकान खोल देख रहा अरे यार, का रुक जाए यार, नींद लाग रही, सोई ना रहा। नींद लाग रही, कहानी का रतिया में करता हुआ। आवा। अरे यार, दुकान 10 बजे शटर वटर खोला। तू ससुर, हम गच्चे गच्चे के यही साले नहीं के, तू 1 घंटा हो गया ना, अब ले आए गए होता, यार, खड़ी यार। शटर उटर ना है ना, यहाँ शटर, या एक ठे भाड़ा मरहा ले ही कोनो खान के, वहू में ठेला, चरी, कोई सब एहम काटत है, एक मारा बहरे जुटा ही रखा है, चला खोला एक सब फटाफट, काम देखा एक खटाखट। उधरिया ना, इधरिया रखबा, उधरिया। यहीं रखा, एक तुरंत पहले देखे का, पहले बता देते ही। चक्का और इंजन, एक इतना चीज देखे का, ठीक है? हाँ। देखी तो है। ला हम तबले यही आगे देखत ही, तबले तू हाँ, वहाँ रखी। अरे ओका सब छोड़ता यार, तुम्हें कहीं चक्का खोले, तू चक्का ना खोले। हाँ, चक्का खोला पहले। चूतिया। का निकाले के गा है, चक्का खोले, मूड खराब के यार। रिंच ले यार, यार, स्टेपनी है यार। स्टेपनी आ के पेचकस आ चूतिया। पेचकस आ यार। हाँ, तो ओका लग जा, चक्का खोला फटाफट, रिंचिया का ये वाला है, इनसे खोला यार, जा खोला यार। सारा सामान पता ना का लागे कि ना लागे यार। का लागे कि ना लागे, सब लागे, तू लगाओ। पता ना का करे। ए, रुक, रुक। ए यार। का खोलता है बे? चक्का खोलती है। चक्का कहेन कि स्टेपनी कहेन? ई का आवा स्टेपनी या चक्का है, पहले बताओ। चक्का तो खोले के बात करे रहे, चक्का ना हुआ ई। ई आटा पीछे लाग रहा तो स्टेपनी है। स्टेपनी है। और चक्का इधर रहा तो एका कहेन खोले चूतिया गोदी। अरे यार। अब हुआँ का झाँके जाता? का हुआ? अरे यार, ये हाल बहुत बुरा है यार, टीबी भया ई के। टीबी होइ गए? हाँ यार, ये टीबी भया है। गड़ियो के टीबी हो जा रे। अरे यार, देखत ना है ना। हाँ, देखत तो ही, कैसे तू जानता है, जौन पाथर हो गया है इसका आटा का? तो यार, देखा तो इतना कचड़ चढ़ा बा है यार, ये मलेरिया भया, टीबी है, क्या यार? मतलब तू डॉक्टर हो गया? डॉक्टर ना भाई यार, हाँ। जौन यहाँ मैं बतावत है, इतना इतना कमी है यार। हाँ, ये तो है, कमी तो है बहुत। हाँ, यहाँ। बहुत कमी है। हाँ। तो का कीन जाए, बनवा जाए कि सारे का? इंजन खोला, खोले। एक काम करा, एक काम करा, सुना, हियाँ आवा, हियाँ आवा बताई, एक काम करा। हाँ। जानता है? कौन काम करी, कि कल्याण करी कि काम करी यार? कल्याण काम छोड़ा, एक जौन मेन मेन चीज हुए, अच्छा अच्छा, खोल के चला रख ली। चुप्पे से कहा, चुप्पे से का कहा यार? का, केहू सुनत है? सुन लेते यार। हाँ, केहू हमें ना दिखाता है केहू? हाँ, तो फिर सुनो। हाँ, बता। तो एक चला मेन मेन चीज खोल खोल रख लीन जा, ठीक है? हाँ। और आवे सार तो बता दीन जाए, ई बिगड़ा है, वो बिगड़ा, जाके सार लावे, ठीक है? ठीक रहे ना? एकदम नंबर एक। एक काम, हाँ? एकरे पहले तरे मोटर खोला। का मोटर खोले में लकड़ी ज्वाइंट कर दिया। हाँ, पहले मोटर खोलबा, पहले ससुर खोले ना, पहले एक काम करा, पीछे के ओर से खोला जाता है, लेकिन आगे वार से खोले, जल्दी जल्दी हटा दीजिए, लकड़ी बैठा दीजिए। एक साकर ओकर सब खोल के रख ले, दूसरा लगावा। ना है, मन फिट करा उके लकड़ी के। हाँ, हाँ, ओकरे, वाह, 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 हुआ, हुआ, हाँ। वाह, वाह, हुआ। ये खटिया लागे। गड़िया बनी? का हो? अरे यार, तोहरे गड़िया में बहुत खराबी आ यार। कौन खराबी बा? खराबी बा, जानता है, एकरे पहले नंबर मलेरिया है, हाँ। टीबी है, हाँ। और एकरे फलेरिया है, हाँ। और बुखार है। हाँ। एक इंजन उंजन खत्म हो चुका है। एक काम करे, एक एजेंसी पे ले जा, यानी हमसे बाहर न बन पाए, काहे से हियाँ गाँव देहात में जानते हैं। ये बताओ, तुम मिस्त्री है कि डॉक्टर है? अरे मिस्त्री, अब मनई है तू, हाँ। मनई है, तोरे इंजन में खराबी हो जाए, डॉक्टर इसके बता दे। अब एकरे इंजन में खराबी हो जाए, हम मिस्त्री है, हमहू जान ले के डॉक्टर है। एकरे इंजन में तुका कुछ मालूम ना है ना? तुम्हें बहुत मालूम बा। और का? कुछ ना। का मालूम है, तू बनवा ले होता यार, हाँ। का के डॉक्टर अरे, हम जानत ना रहन के पागल मिस्त्री है, ना तो हम ये सारे उल्टा बोले ना, मार उल्टा का बोलेगा, वैसे बतौते हैं। वैसे और भान आ रहा है। खांसी आवत या खांसी लेके भाग जाए। एकरे, एका लेके एजेंसी पे जा, ज्यादा हमें ज्ञान न बता, ठीक है ना? आज से ना हम हाँ। साइकिल बनवत बनवत आज एका बनवते, ठीक है? तो साइकिल लायक है गे हा, तुमका का निकाल लायक है, थमाइन दिन हम। हाँ, ये तो का बोलता है वो? तू यार लेबी लेबी लेकर जहाँ बता दे कि खांसी सब चीज है, लेके जा हुआँ। एका लेके जा। हमें कोनो बीमारी पकड़ पाया तू? अच्छा बताओ कौन बीमारी है, तू बताओ, तू बताओ, तू कौन बीमारी? सिर्फ सेल्फ एक खराब रहने, स्टार्ट ना रहा। हाँ? नहीं यार, भाई ये यार। साइकिल बने दी? साइकिल बने भैया, गाड़ी बना। साइड मार, तू बता। ई का बा? गाड़ी है। गाड़ी है? हाँ। ई गाड़ी है? वो है, हाँ। ऑटो रिक्शा है। Auto rickshaw. तो ऑटो रिक्शा बने कि साइकिल में से? तब के तो साइकिल तो बनावत रहे अपन तो जब के बात रही, जब के हटावा यार, अब के जमाना चेंज है, ठीक है? अच्छा। जमाना चेंज है। अगर मार खाए के हुए तो निहुर जा। हाँ, मार ना खाए। मार ना खाए का ना, साइकिल उठाओ, हाँ। एक, दो, तीन हो जाए, निकाल। मिस्त्री है, मिस्त्री कहाँ भागे? नहीं, कौन चबड़ा मारब ना। अरे, एक देखो, मुँह से इसके बाद मार, मार, तब भाई सारी देखता है तो। सही कहत है। और का? तू मिस्त्री थोड़ी है, पागल है। तू क्या, चाहे गाड़ी बनाओ, चाहे साइकिल बनाओ, साइकिल तो बने। हाँ? चुप। ये चला, अबे तो होगा ना। ए, हे, मुँह से इसके है ससुर, ओका साइकिल बनावा। का अब्बे मारे वहीं छाला से मुँह। हाँ? मिस्त्री है, ओका बनावा फिर ना साइकिल। और चुप, चुप, सबके साइकिल ना बनावे। जब बनवत रहन, तब बनवत रहन। अब नहीं बनत, साइकिल ले और भाग यहाँ। तुम्हारा भाई कहाँ से क्या मरबा, क्या मरबा, चल, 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 क्या मरबा, पहले बता, क्या मरबा हो? साइकिल बने यार, मरबा। इससे ज्यादा छोटुए बड़बड़ाता है। हाँ? कहाँ के रे, क्या कहबे ते? हैं? मार खइया काम रहे तो। अब यही से पाँव खोल दे, साइकिल लेके घूम। यही ला कानून होता है, अब दिमाग उमाग के, जा, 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 हियाँ ना बने, जा, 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 काटी सुन, भाग, भाग। जा साइकिल ले भाग, हियाँ चल। चला। बड़ी, बड़ी जा, जा। कहाँ था? गेदहरा गया, साइकिल बनवा। जाता, घर में केकरे जाता, ऐसे जावा कि घर में की जाता सबके। यहाँ पर चला ही है, ले बनावा साइकिल। साइकिल बनवावे आए हैं ससुरे। आज के बाद आया ना यहाँ। वही रिंचिया ढाई दे सक। भाग, भाग। जा, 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 निकाल, निकाल। ज्यादा ना। और तू चुप, चुप, साइकिल बनाऊ, बाद में गाड़ी बनाऊ, हाँ? एक काम करा। हाँ। तू अपन गाड़ी उठावा हाँ। और जा एजेंसी पर। हाँ। यहाँ भैया एजेंसी में रहिएगा, डॉक्टर लगे लेके एक सलाह दे। हाँ, कहाँ हम गाड़ी तो अपन बनवा लेब, तू वह साइकिल बनवत रहे, फिर से साइकिल बनवा, ठीक है? अरे, तोरे ऐसे बहुत जने हैं यार। का ऐसे जने? सेल्फ खराब रहा ना, एका मलेरिया हो, डॉक्टर बना, पहले तो एक तारे निहुरा, एक अरे, हम चलावत ही, हम देखत ही का बिगड़ा है। निहुर के देखबा। अरे, निहुर के देखत ही का भा। अरे, हम बताओ तो सेल्फ खराब है, रुक जा, अब लेके जा, अब लेके जा, तुम्हें पता चले। आपन साइकिल उठाओ, निकाल, अब मतलब आपन गाड़ी उठाओ, जा। हाँ, एक भैया, हम आपन बनवा लेब, ले बा। तू अच्छा बिया दिया यार, जा यार। हाँ, एक अपन हटावा यार, बहुत हाँ, लेके चलो, एक पेटी ओटी अब बस करा, ज्यादा ना बोला, मारे लागा। साइकिल बने हटा यार, ज्यादा ना बोला, निकल गाड़ी लेके चल, भाग, भाग। हट। हाँ, ससुर जब बतावत है गदारा खिला रहा, ओके साइकिल तो बनाए ना पावता, गाड़ी आए वो जमाना का जब साइकिल बनवाते अरे यार, जब हमें सब हवाई जहाज बनावे लागी, अब हमें सब हवाई जहाज बनावे लागी, तो अब पता चले, इंजन उंजन बेच लेंगे, पता चले बहुत यहाँ गरीब ही तो मतलब एका एका आया, गाड़ी चला के हो ना, गाड़ी चलाओ, चला, रुका रहा, जा निकल ला, होता तो ही का। ए, रुका, रुका, ए, रुका, रुका। हाँ। कोई बोहनी वोहनी करोगा कि बोहनी कैसे? का जब बनोबे ना किया तो सब चेक करे भैया, का सब चेक करे। हाँ? जब बोहनी का बनोबे ना किया तो को करी का? अरे बोहनी का कराई? बिना बनाए चलती है यार। हाँ, धक्का लेके तो आया। पहले से चलत रही ही। अरे, मैं धक्का लेके आया यार, चलाओ ना लाया। मतलब धक्का का, तू देख मतलब पैसा ऐसा ना देवा। ना दे। गरीब दिया यार, वो 150 दिया। जा, जा। अरे, चाय पानी पिए छोड़ा यार, रो, अरे, छोड़ा यार, रो, रो ना बे, रो ना। अरे, हमार हाल आगे, आई बात आ, गड़िया नहीं बोली जा। हाँ, हाँ, ठीक बा, जा, जा, 152 जन के देख। जा, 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 मारे जा, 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 जा यार, जा, जा, का, जा, जा। गजब यार, मिल गए यार। एक एक आ जाते, एक काम करा यार, चला उठावा एका सब, करे यार? जाना, चला उठावा एका सब या, इनसे हम मांगे यही कि मड़ा 3000 रुपया रोज के लेते, अहिम भूसा, ठेला, चरी काटता है, वैसे मामूर होइगा खराब हो। अभी चला एक काम करा, एक काम करा, उठावा और चलाओ, चलो। भाड़ा वाड़ा दहा ना, भाड़ा ना बंद, अब चला यार शहर में खोला जे भियान, चला आज चलती कमरा उमरा पता कीन जे, हुआँ खोला जे, ठीक है ना? हाँ यार, चला यार। एक जने ससुर आ जाइए तो एक जने साइकिल बनवा, चलाओ चलिए। या उल्टा सीधा सा कम दिमाग से पैदा है। सारे पगलेट है, गाँव में जितना है सब पगलेट है, आओ। सब यार, चला। दिमाग कम है।